दादा। हाँ भैया। लागत है ठाकुर अबकी ठंडिया में गंजिन खइहैं का? बहुत लागत है भैया, ही बरे लागत सब खोदवाए लाइ गए। अरे यार, खेतवा यार, गेहुआ यार, दुइ पानी सींचे यार, रेड़ते ना बा यार। खाद ओद डाल देते यार, बाढ़ जाते यार। चली अब यार, अपने दादा खेतवा देख ली, आलू उलू लगाए, आलू ये खने लायक होइ गया है यार। तो मेरे दादा खनत ना आया है यार। यार, हमरे दादा के उखिया थी यार, उखिया कटा रही है यार, लागत है ठाकुर साहेब यार। यार, ये करिए ठाकुर साहेब, आलूयो खना लग गया है इतने दूर यार, मेड़वो काट डाए हैं। अब जाए के परे घरे, बतावे के परे दादा के हमरे। अब चली यार, अपने दादा से बता दिया यार, मेरे दादा सारी खेतिया नाश कर देता है यार, सब चुरा लग जाता है यार, इतना मेहनत करके। हमरे दादा यार खून पसीना बहाए के इतना मेहनत करत हैं, अब आया ठाकुर साहब मने खन लग जाते ना। अब चलत है तुरंत अपने दादा के लियाए के ठाकुर किहाँ चलित है। अब उनके किहाँ चल के अब बताइत है कि हमरे दादा खेती सब नाश करवा देता है, दूसरे दूसरे सालू खनवा देता है। चली दादा घरे पहुँच गए। दादा घर यार केउ हइये ना, जैसे शमशान घाट दिखाता है यार, जैसे चिरऊ चिंगुल ना रहती है। ये रहा थे घर में, दादा कहाँ बाटे ने यार? दादा, कहो दादा, देखी कमरा में तो ना बाटे दादा। हे दादा, दादा, ये कमरा में देख ली। दादा हो। हाँ, का हो भैया? आवा। अरे दादा, खेतवा में जौन अलुइया जौन लगाए रहा, हाँ। और गदरिया, हाँ। और ठाकुर साहब मने सब खनवा लगे। अब मेड़वो काट रहे हैं। हाँ, मेड़वो काटता है ना। हाँ। ऊ काहे बारे? अब पता नहीं, दादागिरी करत हो सब। हाँ, तो भैया कैसे होए? गंजी उंजी हमार मोटकाई नत्ती मोट मोट परी रही, बोरे लगाए रहे, सब खोदी ले। अरे दादा, सब खन ले गेन, गंजियो खन ले गेन। भैया, इतनी बड़ी बड़ी रही। हाँ, हाँ, सब छिदवा ले गेन खने के बाद, हाँ। आई के थस खोदेन है। अब पता नहीं, लागत है ला रहे हैं जेसीबी उसीबी का। पता नहीं भैया। अब चला देखा जा, उनके घरे चला तो। लागत सब खोदवाए लाइ गेन। चला देखा जा तो, चला तो। हाँ। चला दादा, चला। आवा, चला। अरे बचाई, चला बचाई, तू गिर जाता दादा। ई कैसे चला? का करी, बहुत ऊंचा। अरे भाई, ठाकुर साहब घरे का लाओ, चला एक बार अस्पताल ले तोहका तो। का करी? अरे चला, चला, बचाई, चला दादा। हड़बड़ाई गया का? हड़बड़ाई का, हमारे हसन का भैया, कितनी दूर है घर? अरे बहुत दूर है दादा। हम तो थक गए। चला, चला। अब वहीं नहीं भैया। का खड़ीवा का होई तोहार? अरे दादा, खड़खड़ीवा है। हाँ। ओमा तेल ना आया है। अरे तो कैसे करा भैया? चला। नहीं, हम चला ही ना पाउबे। अरे चला, खड़खड़ीवा मंगा देते हैं। हमार गोड़ गोड़वा। दादा, आवा बैठा, खड़खड़ीवा आई गया। आई गया भैया। आवा, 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 बैठा, हाँ। मंगा दीना, आवा, खड़खड़िया बैठा, चली। कैसे बैठी है पा? आवा, बैठ जाओ, उठाई, बैठाई का? कैसे बैठी? हाँ, बैठा, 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 बैठा। अरे बैठा, आराम से बैठा। ई कैसे? अरे दादा। ई कैसे गिर गया दादा? अरे भैया, ये बूढ़ा। अरे उठा, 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 उठा। उठा, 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 उठा। आ, बैठा, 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 बैठा। बैठा। हाँ। हाँ, चला बैठा। तू तो दादा हवाई जहाज होइ गया। अरे भैया, कितनी दूर है अबे? अरे दादा, ज्यादा दूर ना है, बस पहुँचइन वाला ही। हाँ। हाँ, ज्यादा दूर नहीं है। हाँ। दादा। हाँ भैया। चला, बस वह घर दिखाता है, पहुँचने वाला ही। कितनी दूर है भैया? बस, बस, वह घर दिखाता है, पहुँचे वाला ही, ज्यादा टाइम न लागे। हाँ। चला रहा भैया, हाँ, चला, चला। मजे, मजे चल, नहीं तो ऊपर जल्दी पहुँचे। जौन हवाई जहाज की नाईं बैठा है, ठीक से बैठ जा। हाँ, हाँ, ठीक से बैठ जा। नहीं, ठीक से बैठा, ठीक से बैठ जा। अच्छा, ठीक है। हाँ, हाँ, बैठ जा, ठीक से बैठ। अरे दादा, कहाँ गया हो दादा? अरे कहाँ दादा, खेतवा में चला गया? कहाँ? ठीक है, अरे दादा, खेतवा में तो, अरे बैठे साइकिलिया के दादा, ओलरे के ना कहे। उठा, उठा। ठीक से बैठ जा। उठा, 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 उठा। उठा, चला साइकिलिया तो बैठा। अरे, तू हिंद कहा भैया, ठीक से बैठा। नहीं, बैठा, बैठा, सही से बैठा, सही से बैठा। चला भैया। हाँ, अब सही बैठा। हाँ, चला। बस, यहाँ पहुँचने वाला है। चला। हाँ, चला, ठीक से बैठा रहा ऐसे। हाँ, हवेलिया पहुँच गए ठाकुर साहब। कौन आता है? या, सामने ना देखा या। यह आता है? हाँ, हाँ। हाँ, अच्छा भैया। हाँ, उतरा तो चला, आवा, चला जा। चला, मिला जा ठाकुर साहब से। हाँ, उतरा। ऐसे न चला चली, बहुत पिरात है। अरे, ऐसे ना जा दिए, अगवा गार्ड खड़ा है, लाइक बंदूक। हाँ। हाँ। का करत ही ओका? अरे, साइकिल लेके ना जा दिए, पैदल चले पड़े। हाँ। हाँ, उतरा, उतरा। देखे भाई। हाँ, हाँ, आराम से उतरा, हाँ। पकड़ा। हाँ, हाँ, बस, बस। दादा। हाँ भैया। खड़ा रहा, साइकिलिया साइडिया में खड़ी कर दी। कितनी देरी में हुए? बस, बस, तुरंत खड़ी के चला जाए। जल्दी आए का तो घूमे जिन हाँ, बस, बस, या खड़ी कर दी साइकिलिया यार। दादा। हाँ। चला, खड़ी कर दी साइकिल, चला जाए। चला देखी। चला। कहाँ भगावा था, कहाँ? का भा? का भैया? का भा? उन्हीं से मिला क्या है? खाए हो यार कि नहीं, एकदम झुराई गया है। का खाई माई, गंजी आलू सब खोदवाई ले है, हाँ सुनत ही, ननकऊ कहत रहा है। वो गंजी आलू खाइए? अब का पता है? रात भर पनीर बना है तो। दादा। हाँ भैया। चला जा दी कि ना है सब? कब के है ने? तो का कैसी मिले क्या है? भाई क्या यहीं आए ही मिले क्या है? नहीं, रुका राम लिए क्या होते हैं? हाँ भाई, जल्दी आवा। अच्छी तिनोनो लागत है, निकल के का मत यार, तू ना जो देख ले आदमी लड़वा दी। भैया, भैया। कहाँ पे बिचवा में चला आया? एक ही बुढ़वा आया, कौन मिले? का बात है? पता नहीं कहा था, गंदी होती माँ खोल ले यहाँ सब। जा, जा, के आया ना, जी आया अंदर। बताया ना, वीरेंद्र सिंह आया। हाँ, तो बताए तो हम गए। चला देख के आई के, चला। ज्यादा चिल्लात रहन का हो? बहुत चिल्लात रहन। का बा? क्या है भैया तू? हम ठाकुर वीरेंद्र प्रताप का आदमी है। आदमी है? हाँ। अरे आदमी तो हमहू है भैया। अरे तो ओकर है, मजाक ना करो, कौनो काम से आया का बताओ तू? अरे हमार गंजी आलू सब खोदाई लाए हैं। देखा था? ठोक दी का भाई? देखा था, ऐसे मुंह में डाल दे तोहरे। ये? हाँ। डाल दे बे। चला जाए। पता नहीं, लेकिन चला कैसे फिर देखी। देखा था? खाए वाला सामान आए भैया। खाए वाला ना, लीले वाला ही, तू ऊपर पहुंच जा। लागम ना। और चिल्ला ना करे दुआरे, ठकुरे पंडित देखिया आई के। हे भैया, हे। हाँ, हाँ। काहे यार हड़कावत हमरे दादा के यार? अरे यार, कौन काम है इनके? अरे यार भैया, ठाकुर यार गंजी खला है हमरे दादा के यार। का? और का यार? अरे यार, चला बुआ बात करा। चला। हाँ, बिल्कुल भाई। चला। चला तो उठी लड़का खाई पावत रही, सब खोदाए लायक रहा। चला। भला बतावा ले। पहुँच गया, अब बोला ना कुछ हुआ। जौन बतलाए को रहा, बोला, चिल्लाया ना। कहो भैया। हाँ। देखा यार, इनका जो का परेशानी है यार, देखा था आप जो इज्जत माटी मिला देता है यार। भैया, हमारा आलू गंजी सब खोदवाए लाया है। आ, का लागत है, हमरे घरे भुखमरी फैली है, तो गंजी खोदवा लेबे? पता भैया। हम बहुत शरीफ इज्जतदार आदमी है। हैं? हमारा सब खोद उठी है, के खोदवाई सो का? तोका पता हो, एरिया में पूछबे, सबसे शरीफ और ईमानदार मनई हम ही नहीं। सबसे बड़ा बेईमान तू ही नहीं है। अरे दादा, ईमानदार तो कनवा का बा? हिलानदार? कैसे है भैया? अरे ईमानदार दादा। हिलानदार? अरे ईमानदार कहा था, ईमानदार। ईमानदार? हाँ, ईमानदार कहा था। अरे थोड़ा दादा के हमरे कम सुना, तो उम्र हो गया है ना। ना समझ में आओ, थोड़ा बताओ, रखा यार। देखा भाई। रखा, चुनाव लड़ाई के रखा पहले। अच्छा भैया, ठीक है। तो भाई क्या? हाँ, के का कहा थी वो? के का? हाँ। का परेशानी है, तू बताओ बस। हमारे सब गंजी आलू खोदवाए ला भाई, क्या हुआ? गंजी दादा हम ना खोदवाए, और आगे कोनो परेशानी हो तो हमारे लायक सेवा हो, बताओ। तो भाई क्या हमार जे लगे ओका देवाई दे। ओका हम देवा देब, न लाओ तो मंडी से मंगवा के तो देवा देब, लेकिन और कोनो परेशानी? नहीं, बस यही बरे आए भाई, हम कई जगह गिर पड़े, हमारे हाथ गोड़ टूट गया है, अरे हमारे दवाई गंजियो इतनी बड़ी बड़ी गंजी रही है। आ गंजी रही तो शकरकंदी रही से यार। अरे गंजी रही दादा, हमरे ला रहे हैं ओका बहुत दूरी से। दूरी से इनके बाबा बोल के रहे का यार, तब से परी खोदे नहीं रहे। हैं? इनके बाबा बोल के रहे तब खोदे नहीं रहे, का गए? हम तो ला 70-80 साल 5-6 साल से ना खोदे रहे। हाँ। तब भाई बाढ़िन के रही। हाँ। हमका भैया। हाँ। मान ला, ओका तो क्यों ना जान पाइस के खोदी से। हाँ दादा, गंजी तो हम ना जान। तो हमार मेड़वा उड़वा के काटी से? मेड़वा? हाँ, मेड़वा हमार काटा बा। अरे, बामो मजदूर काम करता है, मान ले का जने काटिन ले हुई है। अरे तो भैया, मजदूर ऐसा है कि दूसरे भाई खेत उजाड़ देंगे। अरे, खेतवा कम पड़ता है ना। यहाँ आओ। खेतवा भैया, हमार काम है, खेतवा में है। यहाँ पे बुढ़वा। ज्यादा अरे यार, चुप रहा यार। ए, होश में बोला। अरे यार भैया, चुप रहा इनका। अरे यार। चुनाव लड़े का तो का चुनाव लड़वाओ की यार, तू बेइज्जती करवाता है इतना बड़ा आदमी होई के। तो का यार, सभा सदी चुनाव लड़वाओ के। अच्छा, अच्छा, अरे यार। हाँ दादा, बताओ फिर तू। तो भैया, मेड़वा उड़वा के खोदिस काटी सामान। अरे मेड़वा का करबा, तोरो ढेर खेत है। अरे ढेर अरे भैया, मैं सब लाई ले जाबे। का करबा, मेड़वा काट के साड़ी किनारा बना देबे? सोचत रहे यार, खेतवा तो सबको दे देते हमका। अरे तो का दादा हमरे भूसा खाई हैं? दादा के हमरे राशन कार्डे ना बा। राशन कार्ड हम बनवा देब। अंगूठवा त ना लागत? अंगूठवा वहाँ पर लगा देब। तो खेतवा ले, मतलब स्टाम्प रेडी कर दे कि अंगूठवा लगाओ बस ये में। सही? हाँ, खेतवा हमका दे दे तो। यार, तू तो राह देता मसाज करे के यार। बैठा हुआ, तू बैठा हियाँ। हमरे हियाँ यार सब ऊंच नीच सब बराबर माना जाते हैं। मैं बैठी भी? तू ना यार, तू तो यार पैसा लेता हमसे। चला, वो पीछे बैठा, भैया, पीछे बैठा। गंजी सब खोदाए लावा था, ऊँच नीच सब बराबर है। यार दादा, हम तोहार ना खुदवाए। तो भैया के खोदिस है? हम बहुत शरीफ मनई है। हाँ, शरीफ जितना बड़ा उतना बड़ा हम जानी था, मूड ना खराब करा, बस तोहरे दुआरे आए। अरे दादा, काहे उल्टा बोलता है? हाँ, बस भैया। उल्टा जिन बोला दादा। बस यह जान ले, तोहरे दुआरे आए नाते तोहर इज्जत करता ही। यार, भैया, तोहरे इज्जत करते नहीं भाई, एक तुरंत मारी तो भाई हम। जान ले। दादा, अब हमारा बोला। कोई चीज शंका हो भाई, हम ठाकुर पंडित। सुना पहले, ए बुढ़वा। ना शंका हुआ हमारे। नहीं दादा ना। हाँ। वृद्धा पेंशन ले चाहता कि नहीं, वो साथ दुआइयाँ तू। का हमका मिलत क्या है? अरे तो आओ यार, रुपया तो ए दादा, ज्यादा बोलबे ना, ये दाग देब ना, रोम सही हो जाबे। खाता तू नान भरे के लाम बड़ी के लिए। अबे जनते ना हमका। हाँ। एका जेबी में धइले। खराब करा। एका धइले। कुछ कहना पउबे। जानता है कि हमका हियाँ से आया, खड़े खड़े जाबे, लेटे लेटे। कुछ कहना पउबे। बहुत सिधाई फायदा उठा लिया। अब जान ले। मालिक। अरे सिधाई फायदा हमा उठा लिया तू सर। सिधाई फायदा। जीते के बाद साले पूरा खेतवा हड़प लीन दे, ड्राम। हाँ यार, हम जनता बहुत सोचत ही, चुनाव का माहौलवा है, ये है। और जाए देखा दू विश्व सारे के बाद में अपने लेख पलवा ये है, अपने लेख पलवा है, बोलाए के सारे नपवा सब अपने में ले लो जे। घोड़ा पकड़ा समझा तू, उनका दी बैठे हैं, हाँ, चलो। उनका समझा दे, हाँ, मतलब इज्जतदार आदमी समझावा कि मतलब कि वोट वोट मिले का। भैया बैठा। ठीक है, ठीक है। का हो दादा? हाँ भैया। अरे अब हमरे ठाकुर साहब की इज्जत रख लेते ही, हाँ। तो आज जौन जौन नुकसान भा तोका मिल जाए। अच्छा। कह वो दुई बोरा गंजी रही से? हाँ, जो रही हो, लेकिन जितनी बड़ी बड़ी होती इतना मिले, लेकिन गंजिया मिले चाहे इतनी मिले। चलो, ठीक है। काट के धइ द्या का ओका? नहीं यार भैया, हम कहाँ मिल पाए? 5 साल अब की तो रखावा, एक सभासदी जीत ली चुनाव बाद, ले 5 साल बाद। अरे यार, तब तो फिर अगले साल का में फिर एक और चुनाव में जीत ली। का गंजिए खा जिया तहा का यार? अरे, तुम्हारे रहे हैं, वो खिलाड़ी वो कटा लग गया। हाँ, तो सुना। दादा हमारे इतना बुढ़ा गया, उहे खाई बुढ़ाबो भए ने। अब तोका सारी गंजिन सब दिन खाए। तो आज इतना नुकसान बा है, सब मिल जाए। हाँ। और खेतवा तोका एक आध बीघा ज्यादा देवा देते हैं। चलो, ठीक है भैया। हाँ। और चलो, ठीक है। अब आराम से बैठा, ठाकुर के यहाँ इज्जत उज्जत हो, तनिक आराम से बोलबे तो इज्जतो देंगे। चलो, ठीक है। बैठा दादा, बैठा। हाँ, बैठा, बैठा। पानी उनी चाहिए? पानी लाओ। हाँ, भैया। बैठा दादा, बैठा। बैठा, बैठा। बस रुको, बैठा। ए यार, पानी लाओ दादा, पियो यार। तू यार का यार गरमात रहा था? अरे दादा, इज्जत से बताओ, सब कुछ मिले। अब हुआँ आज अकड़त रहा था, तू का मिले तो कम? का बताए भैया, जानते हैं, जब गुस्सा लाग के खेते गए अपने। अच्छा, हाँ, वो होत दादा कबो कभार। दादा ला पानी पिया दादा। पी ले भैया। हाँ, हाँ। हाँ। अरे दादा रुका, पिया जिन। हाँ। अरे एस न हो जहर वहर मिला के पिया दे, अभियान तू उल्ट जा। सही भैया। हाँ। हाँ भैया, बड़वारे के बाद का पता है? हाँ, देखा तो कैसे गरमात रहे। हम लोग लाओ पानी दो। ले, अब पिया पहले। लाओ पानी, मुँह दिखाई। पी के दिखाओ। नहीं, हमार नौकर आप पिए। हाँ यार, हम पी के दिखा देते ही। ले, पी के दिखाओ उनका सामने। हाँ। लाओ, मुँह पी दिखाओ दे। ये तो हाँ भाई। अरे दादा, अबे जिन पिया, मुँह में भरे हाँ सब अबे, पिया देख हाँ। अच्छा, थूका। पेन तो भैया। पी ले है? हाँ। तो पी ले दादा फिर। पी ले यार, ईमानदार आदमी है हम सब यार। पी ले, कैसे पिएगा? अब पी ले, उल्ट के पी ले। उल्ट के? हाँ। अरे। दादा का तो है कि कहाँ पता है यार, 2-3 महीने बस करा दादा। बस करा, हाँ, हाँ। अरे देखा नहीं, जीरो निकल अरे पिलाया नहीं है यार तू। वो हम लोग पिलाए, खुद दुआरो पिलाए। भैया, पनिया नोन खा लागत है। एमे गाय के मूत मिलवाए रहे। आय? गाय के मूत मिलवाए रहे। गाय के मूत? हाँ, हाँ। सही भैया। और का? पेट से एकदम पेट पूरा साफ हो जात है। तबे तो भैया सब कहते रहे कि वो कैंसर वैंसर के फायदा करा। अरे दादा सुनब्या। तबे तो सब भैया मोटा नहीं है गाय। अरे दादा, हमार बतिया सुनब्या। हमार दादा, हाँ। कल से गाय की जौन गोबर होत है, हाँ। ओका खाया। सही? हाँ। दादा, हाँ। अब चला तू घरे, हम चली गाँव देश घूम ली, चुनाव लड़ाई का, चुनाव माहौल है। चला ठीक है। दिक्कत ना ले। चुनाव ना है। अपन आदमी वो भेज दे। ध्यान दे रहे हैं। चला ठीक है, देखब हम अउबे तो। और दादा हो। अरे वोटवा दे सबको, चला। चला ठीक है। चला, चला, चला। चला। वहाँ जितना नुकसान बा, सब वापस करवा दे। ठीक है। हाँ, जा। चला, आवा चली। बहुत ज्यादा जनसंपर्क है गाँव में यार। चला ठीक है, हाँ। दादा कटवा तक छोड़ दी। हाँ, छोड़ दो, छोड़ दो। तो भैया लोग, मस्ती कॉमेडी एक है हम, तो आप सब सपोर्ट करें और वीडियो ज़्यादा से ज़्यादा लाइक करें और शेयर करें और कमेंट करें। मैं भैया घंटवा जिन भूल्या, हाँ। घंटवा जरूर दबाया। अच्छा। तो भैया लोग, बाबा घंटा ना, नीचे जौन घंटा होगा दबा दे। और चैनल के सब्सक्राइब करें।